एक ठू तो हमार पतोहू ही, आय, पुरनिया जो पई नाय कहिन कि बुढ़िया कैसन करी, कैसे खाई, कूदी कूदी नैहरे चली गई ही। हमरे सबके जमाना रहा, जो सास कहती तब्बे जावा जात, नहीं तो जावा ना जात। लेकिन हमरे सबके पतोहू अब दीदम डेर नाई है, सास खाए पिए और चाहे उछिंद होई जाए। हाँ, हाँ, सासू अम्मा रुकी रहो, बतिया कराइत बाटे। हे अम्मा हे, बूढ़ा हमार फोन करे ही। अबहिन तोहरे बूढ़ा का फोन करे के रहा, का करे तोहार बूढ़ा करे बाटी। अब के जानी हम हले फोनवा बतुआ मजे से बोलो। समधिन पाए लागी। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बहिनी का हाल चाल है समधिन? समधिन हाल चाल तो ठीक है, अपने बताओ। अरे हमरे पतोहिया का भेजबो कि हुआं राखे रहबो? बियाह गौन काहे खरती करेन है? तोहरे खिया रहे खरती कि अपने पतोहू का अपने घरे राखे खरती करे बाटेन? हमरे पतोहू का यहाँ पठाई दिया समधिन। अरे समधिन कैसन बात करत बाटिउ? शादी ब्याह कइ दिहन बाटे तो जिंदगी भर थोड़ी ना अपने लगही राखब तोहरे पतोहू का यहाँ। अब हई 2-4, 10 दिन और रह लिहे। अब हमार पतोहू ही कि नैहरे चली गई ही। हे समधिन हे, जानत बाटी पतोहू हमार नाई ही। और धान पिसान कुल काटे पीटे लायक होइगा है, धान तैयार होइगा है। सोचित है 10 रोज रहाई दियो, और ओकरे बाद अंजा सीरीज लीत, तो ठीक रहत, ये घर ही रहती, भला खनवा बनाई तो देती हम्मे, और पतोहिया के जानी आवे कि ना आवे, तो ऐसे बियाह गौन कइ दिए ने तोहरे पतोहिया का पठाई दिया बाई, ऐसन बात नाई है। अरे समधिन कैसन बात करत बाटियो? हम बताओ बियाह करे बाटेन, तो एकर मतलब नाई कि तू अपने बिटिया का अपने घरे राखे रहबो। हमरे खेत बारी बाटे, लहसुन बोवे के, साग बोवे के बाटे, धान काटे पीटे के बाटे, चार ठो भैंस राखे बाटेन, हमार पतोहिया कुछ नाई करत ही, घरा खनवा तो बनावत ही, हैं? देखो समधिन, तू अपने कामे खातिर हमरे पतोह नाई विदा करत हियो, लेकिन हम मानब नाई, हमरे पतोह विदा करो और हम कुछ नाई जानित है। हम अपने बेटवा के यहाँ पठाइत बाटे, तैयार करके हमरे पतोह का पठाई दियो। हे समधिन, हमार बात सुनो, इंसान इंसान के मजबूरी समझत बाटे, समझियो? अबही तू अतना पुरनिया नाई होई गई बाटे, अबे तहार हाथ गोड़ टन टन बाटे, और तू कई धई लिया बाओ, तो अबही हम बिटिया का ना पठाइब। धान हमार कट पिट जाई, डेहरी में धई जाई, तब पठाइब। अरे अम्मा, पठाई दे ना, जब अपने ससुरे न जाबे तो कहाँ रहबे हम? तोरे खिया कई दिन रहबे? कह दो पठाई दिया बाय। ई दुनियादारी हम नाई जानित बाटे, चुपाई मार हमार पतोह विदा कइ दियो और हम कुछ नाई जानित है। नानी नहीं के चुप्पे रहा, बड़ी ससुरे वाली होई गई बाटे। तुम ये बिटिया ही नोखे में कि अब गाँव में केहू के बिटिया ही। अरे अम्मा, जब शादी ब्याह तय कइ दीस बाटे, तो का जिंदगी भर अपने घर ही राखे रहबो? पठाई दियो ना हमें। कुछ ना, अभी विदाई उदाई ना होई, समझिस कि नाही तय? अरे समधिन, अबही हम विदा उदा ना करबे अपने बिटिया का, हम बड़ी मजबूरी में बाटेन। का बताई तुमसे समधिन, हम कुछ ना जानित है, चुपाई मार हमरे पतोह भेजो बस। चुपे रही नानी, खिचड़ी जिन्ने कहबो कि हाँ अम्मा, हमें एक बोरा चाउर दियो, कम ना ले जाबो। चुपाई मार चलो धनवा कटाई पिटाई दियो, तब जाई अपने ससुरे। हे समधिन हे, हमार बात मान जाओ समधिन, तुमसे निवेदन करित है, विनती करित बाटे, अब से हमरे बिटिया का हियाँ रहाई दियो, अगली बार से धान के कटनी पिटनी में तोहरे घरे रहिहैं। ए अम्मा, ते काहे नहीं मानत बाटिस? जब हमार बूढ़ा कहत बाटी पठाई दियो, पठाई दियो, तो काहे नहीं बतिया मानत बाटी? हमें पठाई दियो, अपने घरे जाबे। ठीक है समधिन, तो पठाई दियो, काल अपने लड़का का हियाँ आन ले जाए। ठीक है समधिन, ठीक बाटे। ठीक है समधिन, रखो तब। हरामजादा नहीं कहे, लबलबान ही ससुरे जाए खाती, आय? बहुत तू ससुरे अपने जात हियो। अरे अम्मा, कैसन बात करत बाटियो? जब शादी ब्याह होई गा बाटे तो ससुरे रही के परी, आय? ससुरे ना रहबे तो फिर कहाँ रहा जाई? विदाई कइ दे मम्मी, विदाई कइ दे। जब से बूढ़ा फोन करे ही तब से कोचो कोच मचाए बाटियो। आय, मर्दे गई एकदम जैसे निकसी जाती, भतरासी यू भतरासी। आय, हमसे ये उम्मीद नहीं रहे कि अक्का चक्कर में यहाँ तहार भतरासी पर न आई। अरे अम्मा, ते काहे इतना चिंता करत बाटिस? धान कटाई गा है ना, 8 दिन बाद बांधे लायक हो जाए, पीटे लायक, तो फिर हम चली अइबे, कराई जावे अम्मा, तू टेंशन ना लियो बिल्कुल भी। अरे बच्चा हमार, हम तहार महतारी होई, जब तू ही ना हमरे हारे घारे काम ही अइबो, तब के काम ही आई पुतऊ हमार? सोचा नहीं रहती तब तू कहती हम अपने ससुरे जाई थे, ससुरे जाई थे। हे अम्मा हे, तू तनको टेंशन ना लियो, अठन्नी चवन्नी इतना टेंशन ना लियो अम्मा। तू तुरंत फोन करबो अम्मा, हम तोहरे लगे चाहे जैसे पैदल आई, चाहे जहाजी से आई, चाहे मोटरसाइकिल से आई, चाहे साइकिल से आई, हम पैदल आ चली आइब अम्मा तोका खरती, तो टेंशन ना ले अम्मा। आ बिटिया धान पीटे खरती छटपटात रहेन, अब तू चली जाबो तो आठे रोज में यहाँ तहार बूढ़ा थोड़ी ना पठाई देहैं। ये कहिहैं अबे हमरे पतुआ का आए कई दिन भा बाटे, हम ना पठाई बठाई। सोचत रहेन कौनो मेर बिटिया धनवा अनवा सिरी जात तो ठीक रहा। अम्मा हो, तू टेंशन काहे लियत बाटी? भौजी का बलाए दे ना, भौजी के नैहरवा से नी। भौजी तो गई बाटे हुआँ, आ टिकी बैठी ही, खाए खोई तब आए जइहैं, करे खे तब नैहरे खुसुक गई ही। का करी बिटिया, को पैसो नाई बाटे, जाए परी हमें केहू से पैसा वैसा मांगे। अतन नरियात काहे हियो? अब बिटिया का पठवे के बाटे तो कैसो न कैसो व्यवस्था तो करबे करबे, ना दियो, लेकिन अब कब्बो हमसे पैबो तो न करबो। का करी बहिनी, जाए तो बाटे, चीज गहना दुइ ठो धरे बाटे, न होई बेच दिया बाई, बिटिया का पठाई दिया बाई। अब का करी, जीव का तो बहुत टेंशन है, टेंशन। लेकिन एक बात और है बहिनी, कर्जा पानी केहू दिए ना, अपने सबके गिरानी वक्त पर केहू सोचत वोचत नाई बाटे, जे अपना बने और भाड़ में जाए जनता, उहे वाली हाल है। देखा थी बहिनी, बूढ़ा तो रिसियाई नहीं, का करी, जब नाई है पैसा तो इन्हें खत्ती कहूँ जाई डाका डाले, डाका डाले न जाबे, कर्जा सबे सबसे लिया था। अरे बिटिया, का करत बाटे हो? हलो, तुम्हें जाए खरती ही झोरा भर के सामान लायन है बहिनी। आवत रहिन, 10 रुपया नाई बचा कि भाड़ा दई दी। हुआं से पैदल आयन बाटे, थक गएन, पकड़ बहिनी सामनवा। अरे अम्मा, बड़ा गरू बाटे सामनवा तौ, काव काव भरे बाटियो? बड़ा गरू सामान अम्मा हमार लाई बाटे, पता नहीं का का लाए ही। देखा थी बहिनी, बिटिया ही चाहे जाए चक्कर आवे जाए, और इतना इतना सामान दियो बिटिया के विदाई मा, लेकिन ससुरे वालन के पेट नाई भरत बाटे कि पेट भर जाए। जौलिक महतारी जियत ही तहुलिक बिटिया के बड़ा ख्याल रखे के परत है। अरे अम्मा हमार केतना केतना सामान लइके आई ही, पूरा झोरवा फुल फुल बाटे। हमार बूढ़ा उढ़ा देखिहैं तो खुश होइ जइहैं, खुश। इहे कहिहैं पतोहिया के नैहरवा से केतना सामान आवा है। बिटिया हे, एक ठो ई महीना पीढ़ा ले आयन बाटे। हम कहेन प्लास्टिक का पीढ़ा मिलत रहा बड़ा सुंदर सुंदर। हम कहेन तहार बूढ़ा तनी मोट कहीं है भी के, तो लाओ पीढ़ा लइ ली, पीढ़ा रही तो सही रही। ई से तोहरे बूढ़ा खरती हम पीढ़ो ले आयन बाटे। हाँ अम्मा, बड़ा नीक करी जौन हमरे बूढ़ा खरती ले आयो। ठीक करी अम्मा। चलो ठीक बाटे, ठीक है बिटिया, का करी, बहुत ख्याल रखे के परत है। ए बिटिया, जौन लइटिया वाले पे बनावा जात है, उहो ले आयन नहा। हम कहेन भैया दई दियो, तहार बूढ़ा एकदम से कचाहिन कई डारिन। कहिन अरे इंडक्शन चूल्हा नाई दिहु बाटे हमरे दुलहिन कइया, हमरे पतुआ कइया, तहार बिटिया केपर खाना बनावे, चूल्हा फुकतई नाई बाटी। हाय भाऊ, हम कहेन हमार बिटिया तो हियाँ चूल्हवे बनावत रही, हुआँ कैसे नाई चूल्हा पर बनावत ही। हे बिटिया, 1500 के तोका खरती मेकअप के सामान लायन बाटे, ई झोरन सब धरा है। हाँ अम्मा, सही करियो ले आई तो, वैसे भी ना हमरे मेकअप के सारा सामान खतम होइ गए रहा। बहुत अच्छा काम करियो है अम्मा, जौन मेकअप के सामान ले आयु है। अम्मा तू हमार सारा सामान ले आई, केतना तो ख्याल रखत बाटे हमार। अरे बिटिया काहे नाई, कहियो हमहू तो दुलहिन रहन, जैसे हमें सब चीज के मतलब व्यवस्था करे परत रहा, वैसे हम समझ सकित बाटे। हमरे सबके जमाना में बिटिया अटतौ नाई रहा। अरे यह लाली हमरे सब लगात रहे उंगली से बोर के, अब बुंदा मिलत रहा और सिंदूर मेहावर और बहिनी मेकअप सेकअप और पता नहीं का का हुआ था, ई कुल कुछ मिलते उलत नाई रहा। हे अम्मा हे, तोहरे कनवा के का होई गवा? आय, अबही सुबेरवा कनवा में पहिरे रहियो। का करी बिटिया, गयन पैसा मांगे, कहूँ पैसा नाई मिला। कनवा में के बेच के सारा तोहे ससुराल के सामान ले आयन बाटे कि हमार बिटिया ससुरे में मारी गरियाई ना जाए। देवरानी जेठानी बोली ताना ना मारे कि नैहरवा वाले कुछ दई नाई पावत बाटे। यही से बिटिया हम अपने कनवा में के झलवा बेच डारेन। ए हमार बच्ची, झलवा का हुआ, हम तो अपने आप का बेच दी, अपने आप कहिया। अरे हमार पुतऊ तो। हे अम्मा हे, तुम्हें अगर कब्बो हमार जरूरत पड़ी अम्मा, तो कब्बो ई ना सोचो कि हाँ हमार बिटिया अपने ससुरे में बाटी। तुरंत निसंकोच होई के हमरे लगे फोन करो और तुरंत हम चली आइब अम्मा। ए हमार बच्चा, ऐसे यार गिरत बाटे कि हमार बच्ची जात बाटे आज। हमें पता है, दुखे बीमारे हारे गारे तू ना आइबो तो के आई, के आई हमार बच्चा, तू ना आइबो तो। हमें तो पूरा विश्वास बाटे कि हमार बिटिया अगर जेल में रही तो 10 जेल तूर के आई जाई। अम्मा सही कहत बाटे, महतारी के लिए तो हम जान दे देब जान। हाँ? ससुराल में पहुँचने के बाद। अरे हमार रनिया, हमार पतोहा आई गई तू, तू आई गई दुलहिन, तो समझ लियो घर हमार भर गया भर। अबे तक के तू नाई रही तो अच्छा नाई लागत रहा हमें तनिको। तू आई गई दुलहिन, बहुत अच्छा लागत है अब। आ दुलहिन तू आई गई, तहार अम्मा अखियल है गई अखियल। नाई जहाँ माई धिया बैठत रही, आराम से बोला बतवात रही हो, वो खात पियत रही हो बाओ। दोनों महतारी बिटियो साथे साथे बैठो उठो खाओ पियो करो धरो, आ तहार अम्मा अकेले होई गई होई हैं। ए पतोहा, आज तू आई गई बाटे ना, आज हमें बहुत अच्छा लागत बाटे। बड़की दुलहिन हमार अकेले रहा रही तो कमो बिजी रहत रही, भला तू आई गई बाटे तब बोली बतिया करबै। तू काम थोड़े बहुत कर लेबो, थोड़े बहुत काम छोटकी तू दुलहिन कर लेबो, बड़की दुलहिन कर लिया करी हैं। आज तू आई गई दुलहिन, हे दुलहिन खटिवा पर यहाँ बैठा, हम पानी वानी लेके आई पी लियो। हे सासू अम्मा, अबही हम अम्मा के साथे खाना पीना खाए के तब चलेन बाटे। ऐसे कौनो बात नाई है सासू अम्मा, हम भूख नाई लाग बाटे हमरे। अगर आप ना खाए हो तो खाए लियो, बड़की जीजी कहाँ गई? अरे दुलहिन, आज तू आई है, आज तुम्हें दाना पानी हम कराई दी, ओकरे बाद दाना पानी तू हमें करैबो ना, हमार बहुत ख्याल रखबो बच्चा हमार। हाँ, हाँ, सासू अम्मा, उ तो बतिया सही कहत बाटे हो। ऐसे भी अम्मा ना, हम खाए पी के आए हैं अम्मा, तू झूठे परेशान ना हुओ, हमें कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे अम्मा। अरे दुलहिन, तू काहे परेशान बाटे हो? आज हमें, तू परेशान ना हो दुलहिन, काल से नी तू हमार खूब ख्याल रखे, गोड़ हाथ दबायो, मुड़न तेल लगायो, बार झाड़ो, कुल किहो, कपड़ा छांटो। हमार सासू अम्मा ई केतना अच्छी बाटी, केतना हमें प्यार करत बाटी। आय, जहुली क हम आएन नाई तहुली फोने फोन, फोने फोन, दुलहिन कहिया आइबो, दुलहिन कहिया आइबो। और आज आइ गएन बाटे तो केतना हमार ख्याल रखत बाटी। चली बहिनी, देखी हमार पति देव कहाँ बाटे, कपड़ा लत्ता अपन धइ उठाइ दी, आ तनी बहिनी हलुक साड़ी पहिन ली, ई बड़ा गरू बाटे। का हो हमार रानी, तहार आवे जीव नाई कहत रहा नैहरे से नी? अतना दिन से हम अकेले तड़प तड़प के रहित बाटे हियाँ। का करी जी, जानत बाटे नैहरे चली जाओ, चाहे जौन बिटिया चली जात ही, तब जीव नाई कहत बाटे कि महतारी का छोड़ के चली आओ। अतना घरी अम्मा से का बतवात रही खड़ी होई के? सासू अम्मा हमार केतना हमें मानत जानत बाटी। अतना घरी से नी सासू अम्मा के इहे कुल बात होत रहा, कारण कि हम बहुत तुमसे मानी जानित है, दुलहिनिया से दुलहिनुआ से। हम कहन दिया खा, शादी के बाद ही जब से हम आवे जाए लागेन है, सासू अम्मा हमार हमें बहुत मानत जानत ही। अब आज आन बाटे तबो सासू अम्मा गई हैं अपने नाश्ता पानी लावे। हे मलकिन हे, अम्मा तो गई बाटे नाश्ता पानी लावे, उ बात ठीक बाटे, लेकिन अगर तहार मन कहे कुछ और खाए पिए कहिया तो बताओ, जे बजरिया से ले आई। हाँ, हाँ, लागत बाटे तहार अम्मा काम वाम नाई करे दियत रही, हल्का फुल्का देहिया तहार फलचान बाटे। हाँ, अम्मा हमार अबसे बहुत खवाइन। एक तो भैंसियो लागत रही, जतना हुअत रहा ई का नाम बाटे, मक्खन सब हमही खाए जात रहेन। ए जी, बेगिया में यहाँ काजू बादाम मम्मी आपके लिए पठाइन बाटे, आप खाए पी लिहो। अबसे मम्मी कहिन बाटे कि दामाद का खवाए के मोटवाए दिहियो। अरे यार, इतना तो मोटान बाटे ना, कितना मोटाबे। अच्छा मलकिन ठीक बाटे, हम जाइत है बहिरे, संझा जुने होई मिलन कसके वाला। अरे तहारी आदत ना जाई हंसी मजाक करे वाला, ठीक है जाओ। बताओ भैया, इतना नीक है जब मेहरारू सामने आ जाए तो केके मन ना कही, मन तो कहबे करी ना। जाओ जी, आप भी ना जहाँ जा रहे हो वहाँ पे जाओ। हमार सासू अम्मा कितना ख्याल रखत बाटी, हमार पति जी कितना ख्याल रखत बाटे। जितना सुख हमें ससुरे में मिलत बाटे ना, उतना सुख तो हमें नैहरवो में नाई मिला रहा। हमें बहुत सुख मिलत बाटे। अरे दुलहिन, सड़िया चेंज कर दिहू है? हाँ सासू अम्मा, उ सड़िया थोड़े भारी रहा, ई हल्का फुल्का है सड़िया, अच्छा है। चलो दुलहिन, हले पानी पी लियो, प्यासी होबो, इतना दूर से आई रहा। नाई सासू अम्मा, प्यास वास नाई लाग बाटे। जेठ जी गड़िया रोक रोक के पानी वानी पियाई दिहिन ना। पूछा करत रहे, "छोटकी पानी पीबे, छोटकी पानी पीबे?" त हम कहत रहे, "नाही," लेकिन ले आवत रहे, बिसलरी पानी लाए रहा दुई बाटल। हे दुलहिन हे, तू नैहरे चली गई, केतना पातर लागत बाटियो। अब तुहे हम अपने घर ही राखब, तुहे तोहरे नैहरे न पठबै, ठीक है? हे दुलहिन हे, बड़ा स्वादिष्ट बड़की दुलहिन बनाए बाटी मिठाईवा, बर्फी हुआ है, बहुत अच्छा बर्फी बाटे, बेसन के बर्फी तुहे ज्यादा पसंद है ना, यही से नी बेसन के बर्फी हुआ है। ए सासू अम्मा हे, हमार मन नाय कहत बाटे खाए वाए कहिया, वैसे भी हम घरे से खाए का आए ना तो केतना खाए लिया बाए। हे दुलहिन हे, जाए थे लड़का से कहे दीत बाटे, काजू, बादाम, किशमिश, जवन मन हुए तवन मंगाए दीत है, खावा किहो। केरा मंगाए दीत है, ऐसा सेव सस्ता बाटे, सेव मंगाए दीत बाटे। आए दुलहिन, और सब चीज खावा करियो, और खाना वाना खाए लिया करियो समय समय से। हमार दुलहिन इतना सुंदर बाटी, हमार पतोहा, हमरे पतोहा घत गाँव में यहाँ केहू के पतोहा नाई है। अरे हमार रनिया, हमरे आँखी के पुतरी, अब तुहे हम नैहरे ना जाए दियब, ना जाए दियब आए। अच्छा है दुलहिन, पानी पी लियो, हम जाइत बाटे, देखी दुलहिन बड़की का करत ही, भैंस वैंस चलाए दी, खाए वाए लियाए। ठीक है सासू अम्मा, ठीक है। हमार सासू अम्मा केतना प्यार करत बाटी, लेकिन एक चीज बहुत गलत कइ दिहिन बाटे। कहत बाटी तोहे नैहरे ना जाए दियबै, ऐसे कैसे नैहरे ना जाए देहे? सासू अम्मा हो, जैसे आप महतारी हो वैसे हमरो महतारी ही। आप प्यार करे वाली महतारी तो हमार महतारी जन्म दिए वाली, हम उन्हें कैसे छोड़ सकित बाटे? ऐसे कैसे ना जाए देही सासू अम्मा? हमार भौजी नैहरे बाटी, अब मान लियो हमरे अम्मा का दुख बीमार कौनो दिक्कत परेशानी होइ जाए तो हमें जाए के पड़ी ना। 2 दिन बाद। जब से अपने ससुरे आन बाटे, तब से एको काम हमार सासू अम्मा नाय करे दियत बाटी। अपने नैहरे रहत रहेन, गोबर पाथी आवत रहेन, भैंसी के चारा ले आवत रहेन, जात रहेन, लकड़ियो बीन लावत रहेन, चूल्हा खानो बनावत रहेन। लेकिन हियाँ जब से आएन है, हमार सासू अम्मा एको काम नाय करे दियत ही। ला दुआरे महारा बहार ली तनी, हाथ गोड़ डोलाई, बैठे बैठे पिराए लागत है। हे मलकिन हे, ई का करत बाटी वहाँ? ई का करत हिउ? ई झाड़ू के कहा है तुहे लगावे का इहाँ? ए जी, केहू नाई कहा बाटे, झाड़ू बहारू ना लगाई, घर के काम ना करबे, तो बड़की जीजी केतना काम करिहैं। हमें कौनो ना कौनो काम तो करही के पड़ी ना। हमें काम काहे नाई करे दियत बाटे, ना सासू अम्मा करे दिए, ना आपे करे दियो। ए मलकिन हे, कौनो काम नाई करे खाए। अतना सुंदर सुंदर हमार मेहरारू, इतना सुंदर मुंदर, आए? और चलिए हम अपने मेहरारू से काम कराई, अपने मेहरारू से हम काम ना कराई बराईब। अरे जी, कैसन बात करत हो, काम ना कराइबो? काम तो करवही का पड़ी, ऐसन कैसन है कि काम ना करे के पड़ी? अगर तू काम करबो रनिया हमार, तो हम नौकरानी रख देब, नौकरानी, लेकिन तुहे काम नाई करे के बाटे। हे हमार राजा, हमार सैया, हमार करेजा, घर के काम थोड़े बहुत कर लिए दिया करो, घर के काम करे से का हो जात बाटे? तू हमार रानी हो, लक्ष्मी हो, लक्ष्मी ये घर का, ठीक है? अब एको काम तुहे नाई करे के बस। ए जी, हम मानित बाटे हम घर के लक्ष्मी हुई, लेकिन कौनो भारी काम तो करे नाई बाटे, हल्का फुल्का काम करेन है ना, झाड़ू तो लगाई सकित है। अरे हमार रनिया, ऐसे न करो, आज के बाद झाड़ू तुहे नाई लगावे के बाटे, ठीक है? कान खोल के सुन लियो, घर मा एक टोकरी सामान लाइके रख दिहन है फ्रूट। हम कहेन रूमवा मा नाई बाटी, कहाँ गई? और जाओ, जवन तहार फेवरेट फल हुए, तवन सारा छील के खाई लियो। जाओ, जाओ, झाड़ू रखो, भागो इसी से। अरे हमार सैया, हमार रजाऊ, तू हमें केतना मानत बाटे। चलो आपो खाई लियो ना हमरे सथवा। हे छोटका हे, हलो नाश्ता कइ लियो। आज ही सुबेरे सुबेरे सासू अम्मा कहिन हलवा बनाई डारो, तब हलवा बना बाटे, एक नाश्ता कइ लियो, अबे खाना बनाइत है। हे बड़की जीजी, आप इतना काहे परेशान होत बाटियो? हैं? काहे परेशान होत हो? इतना परेशान ना हुआ। हम आई तबे आपके साथ हमहू काम वाम करवाए लीत ना। हमें कौनो काम नहीं करे देत है केहू। आय बड़की जीजी। आ छोटका, तू परेशान ना हुआ, अभी नई नवेली बाटियो, काम तो सारी उमर करे के बाटे, अभी तहार खेले खाए के उमर है, समझ गई ना? बताओ ले, हमार जेठानी केतना अच्छी बाटी। अबही बरस कइके आइन बैठे ना, तौले हमार जेठानी नाश्ता लइके आई, हमें पहुँचाई देहिन। हमें तो यकीने नाय होत बाटे कि ये हमार जेठानी हुए। अरे बहिन घत ही बहिन घत, आज के जमाने में देवरानी जेठानी में कहाँ पटरिये खात है। नम, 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 नम। वाह, कितना स्वादिष्ट हलवा बना बाटे। बड़की जीजी के हाथे के कौनो भी चीज खाए लागो तो मन नाय भरत है, पेट भर जाए लेकिन मन ना भरी। बड़ा स्वादिष्ट बनावत ही। ओहो, जैसे ही नाश्ता करके हटन तैसे अम्मा सुबेरे सुबेरे आज का फोन लगाई दिहिन। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। अरे हमार बिटिया, नमस्ते न करो बच्ची हमार, हमार करेजवा उड़ा जात बाटे, लागत बाटे सीना हमार फाट जाई। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, हाँ, हाँ। ई तो लागत बाटे कि हमरे अम्मा के हार्ट अटैक आइगा का। अरे बाप रे बाप, अरे हमार रनिया, हमार बिटिया, जल्दी आ जा बच्चा हमार, हमार हालत बहुत खराब बाटे। ए रनिया, चली आओ हमार बच्ची। हाँ अम्मा हाँ, इतना तकलीफ एक बेग कैसे होइगा बाटे? पता नाई का होइगा बहिनी, हथवा नाई उठत बाटे, सिनवा पिरात बाटे, ससुइया लिए बहुत दिक्कत है। अरे हमार बच्चा, जल्दी से जल्दी चली आओ हमार पुतऊ। हाँ, अरे बिटिया, सिनवा धकधकात है, मुड़ा उड़ा जात है, मुड़वा सन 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 करत है, खटिवा पर लेटी बाटेन जैसे लागत है खटिवा उड़ा जात है उड़ा। अरे अम्मा तो टेंशन न ले अम्मा, हम जल्दी जितना जल्दी हो सकत है आइत बाटे। अरे हमार बिटिया जल्दी से चली आओ हमार रनिया, लागत बाटे हम बचब बचब ना, जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाग के आओ। अरे बहिनी जल्दी आओ, अरे मोरी अम्मा हो, अरे बप्पा रे बप्पा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आओ बहिनी। हाँ अम्मा, हाँ रुक जा अम्मा, बस अपने सास से नहीं हम पूछ ली, बस चली आइत बाटे। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हमरे अम्मा का तबीयत बहुत खराब बाटे, जल्दी से जल्दी उन्हें कह दियो हमें लेके चले हमरे अम्मा के पास, बहुत गंभीर हालत बाटे हमरे अम्मा के सासू अम्मा। अरे दुलहिन, ई कैसन बात करत बाटियो? अतना जल्दी कैसे चली जाबो? अबे तुहे आए कई दिन भा बाटे, हैं? अरे तहार अम्मा के भाई पट्टीदार, तहार काका, बड़के बप्पा अपन आए बाटे, ले जाए कहूँ दवाई कराए लावे, आराम हो जाई। हे अम्मा हे, हमार अम्मा फोन करे रही, हमार भौजियो नाई बाटी, भौजी हमार अपने नैहरे बाटी, हमें पठाई दियो सासू अम्मा। तहार भौजी ना आई तो फोन कर दी ना, जैसे तू जाबो अपने ससुरे से, वैसे तहार भौजी अपने नैहरे से चली आवे, अपने सास के सेवा करे, हैं? हिस्सा हंसिया तो वही ले हैं, तोहरे अम्मा के सारा संपत्ति वही ले हैं, तो सेवा तू करे जाबो? नाई सासू अम्मा, हमें जाए दियो। ए भाई पटीदार काहे खट्टी हुआ था? भाई पटीदार से ही से बनाए रखा जाता बाटे कि हमरे दुख मुसीबत में कामे आवे। तो भाई पटीदार नाई बाटे तोहरे अम्मा के, हैं? करबे करी है। कहूँ ना जाए के दुलहिन, इतना रो रंभव ना, अपने घरे रहा सुख से। हे सासू अम्मा, हमें जाए दियो, अपने अम्मा से मिल भेटाए आई। हमार अम्मा बहुत तड़पत रही, फोनवा करे रही तो छटपट छटपट करे रही। सासू अम्मा, काहे नाई बतिया समझत बाटी, हमें जाए दियो सासू अम्मा। अरे दुलहिन, तड़पत रही, चिल्लात रही, तो कही तो अपने पतोहिया के बुलाई लिए, हैं? हमरे घरे केतना सुख बाटे, हियाँ के सुख आराम, एसी के हवा लियत बाटे, वॉशिंग मशीन में कपड़ा छांटत बाटे, इंडक्शन चूल्हा पर खाना बनत बाटे, सब जगह टाइल पत्थर लाग बाटे, न धूल न माटी लागत है, और तू जात बाटी ऐसो आराम छोड़ के नैहरे। देखो दुलहिन, जहिया से आई बाटे अपने नैहरे से नी, तब से तहार हम केतना ख्याल रखेन बाटे। शरीर देखे लायक नाई रहा, काजू बादाम फ्रूट से हमार घर नाई खाली बाटे। हुआँ जाबो तैसे तहार चेहरा फिर बिगड़ जाई। हम अपने सुंदर मुंदर पतोहिया का कहूँ न जाए दिया बाए। ए सासू अम्मा, काहे नाई बतिया समझत बाटी एक महतारी के, एक महतारी के दर्द समझ सकत बाटी। सासू अम्मा जाए दियो हमें हमरे अम्मा के लगे। सासू अम्मा, हम बिहान चली अइबे सासू अम्मा, हम ज्यादा दिन न रहबे, पठाई दियो सासू अम्मा, काहे नाई मानत बाटी हो। दुलहिन कान खोल के सुन लियो, अगर तुम्हें वही धूरी माटी में जाए बाटे, हैं, तो जाओ, हम अपने तरफ से परमिशन नाई दीत बाटे। इतना सुख ऐसो आराम छोड़ के जात बाटी अपने माई के सेवा कराए। हे सासू अम्मा, बात तो आपके ठीक बाटे, लेकिन का करी हमार अम्मा सासू, हमार माई बहुत बीमार बाटी, का हमार हक फर्ज ना है कि जाए अपने माई का हम देखी, हम जाई। अरे दुलहिन, तोहरे ऊपर केतना रुपया खर्चा करेन बाटे, ब्यूटी पार्लर में पचासन हजार रुपया दिहन बाटे, तभी तहार इतना सुंदर मुंदर गाल भा बाटे, हाथ गोड़ चिक्कन भा बाटे। जब तू चली जाती हो अपने नैहरे, तो काली कोयल हो जाती हो, काली कोयल। तब जाए के इतना तहारी चेहरा खिला बाटे, सुधरा बाटे। तहार माई वही खेते में यहाँ लागत है धान कटवाए कटवाए, अब हमरे पतोहे का एकदम झरसही कोयली बनाए दिहिन नहा। चूल्हा पर खाना बनवाइन होइहैं, गोबर पथवाइन होइहैं, धूर माटी वाला घर दुआर सैतवाइन होइहैं, गोबरी करवाइन होइहैं, बरसीन चरी कटाइन होइहैं, आय, गन्ना के पाती तहार चेहरा बिगड़ गई रहा। हुआँ ससुरे मा इतना ऐश है तब नाई रुकत हो, अब नैहरे मा यहाँ कुल चीज की दिक्कत है, चूल्हा फूका जात है चूल्हा। हियाँ गैस पर खाना बनत है, इंडक्शन पर खाना बनत है, हीटर पर बनत है, ऊ तुहैं सुख नाई ठीक बाटे, हुआँ चूल्ही फूका जात हो। तहार अम्मा इतना बीमार ही, सोचो जरा दुलहिन, हुआँ जाबो तो कितना तकलीफ होई। कहूँ चूल्ही बार के पानी गरमैबो, चाय बनैबो, कहूँ उन्हें नहैबो, वही धुआं धक्कड़ मा तहार कुल हालत खराब होइ जाई। अरे दुलहिन, एक दुइ दिन का तकलीफ है, भाई पटीदार एक दुइ दिन सबे सेवा पानी कइ दियत है, ओकरे बाद वे ठिकाई जइहैं, तुहैं नाहीं जाए वाए का है। अगर दुलहिन पैसा कौड़ी दिक्कत होए तो कहा 2-4 हजार रुपया भेजवाई दी तोहरे अम्मा लगा, दर दवाई होइ जाई। जाए कह दी हम अपने बेटवा कइहाँ, कह दी जा भैया पैसा लगा दे अपने सास के खाता मा, तोर सास बीमार बाटी। ठीक है सासू अम्मा, जब ना जाए दियबो तब का बताई, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। ए, तार भौजैया आई तो जाई, आय? फोन फकड़िया करिहैं, तार भौजी आए जइहैं, खाना पाना देबे करिहैं, तब तबियत उनका ठीक है होइ जाई, तब तुम्हें कौन दिक्कत परेशानी है? ठीक है सासू अम्मा, ठीक है। बताओ ले हाल, हियाँ आइन ना एकदम काली कोयल बनी रही, हियाँ खवाइन पियाइन और बढ़िया से ले गइन ब्यूटी पार्लर मा मसाज करवाइन, बढ़िया हीरोइन घत लागत बाटी, अब हुआँ जावा चाहत ही हुआँ। देखा थी बहिनी, ऐसन महतारी होए चाही, हैं? अरे सर्दी बुखार जुकाम सबके हुअत है, तो का केउ तुरंते बिटिया का बलाई लियत है? तुरंते बिटिया केउ नहीं बलावत बाटे, हैं? दौड़ी दौड़ी जात बाटे। अरे अपने पतवा का बलाई लियो, कौन जरूरी है कि बिटिया का यहाँ बलावो? कुछ दिन बाद। वैसे तो हमार सासू अम्मा सही कहत रही, जेतना आराम हमें हियाँ मिलत बाटे ससुरे मा, ओतना आराम हमें नैहरे नाय मिलत बाटे। हियाँ बहुत ऐशो आराम है। वैसे भी अम्मा हमार ठिका चुकी ही, फोन ओन कइके हाल चाल ले लीत बाटे, लेकिन हियाँ तो हमें जौन सुख बाटे ना, उ सुख हमरे नैहरे में नाय बाटे। बहुत सुख बाटे ससुरे में। हियाँ टाइल लाग बाटे, बढ़िया इंडक्शन चूल्हा पे खाना बनाओ, बढ़िया वॉशिंग मशीन में कपड़ा धो, हैंड पंप चलावही के नाय परत बाटे, गीजर लाग हुई से नहाए लिया करो। हाँ माँ, का बा, तबियत नाय आराम है? अरे बहिनी, 2 दिन होइगा बाटे, अबही तबियतवा नाय आराम बा। बच्ची, तू कब अइबो? एक एक बूंद पानी खातिर हम तरसित बाटे, तोहरे दया मया नाय आवत बाटे। हे अम्मा हे, हम आए ना पाइब अम्मा, अगर केहू आरी बगली भैया वैया हुए ना, उन्हीं सबसे दवाई ववाई मंगा ले अम्मा, हम ना आए पाइबे। हाँ, बहुत हालत खराब बाटे हमरो, सासू अम्मा ना आवे दिया थी। अरे हमार रनिया, हमार बिटिया, हमार परनवा तोहरे में बसा बाटे, तू ना आवत बाटी महतरिया मुँह दिया काए। इतना निर्दयी, इतना कठोर होई गई बाटे बिटिया। ओ बिटिया, काहे ना आवत बाटी हो? अरे अम्मा, जानत ही सब अपने ससुरारी में बाटेन, अब हमार ससुराल वाले नाय पठावत हैं तो कैसे हम आई? आए, तू भौजी का नाय बलाई सकत बाटी हो? अरे बिटिया, हम तोहरे भौजी साथे दवाई वाई ले ना जाबो अबे। हम सिर्फ तुहे जानी थे, अपनी बिटिया का जानी थे बस। तू आओ बिटिया, चाहे जैसे आओ, हम ना जानी थे कुछ बिटिया, तू चली आओ बस। अरे अम्मा, हम ना आए पाइबे, काहे ना ते हमार बतिया समझत बाटी से? अरे बिटिया, सारा हमार सामनवा लूट लई गयो। काने के बाला बेचन, झाला बेचन, गटई के माला बेचन, हमार सारा संपत उठा लई गई। सेवा करे के बाद अब कहती अब ना आइबे। अम्मा, हमार दिमाग ना खराब करो, बताइ दीत बाटे। महतारी ही तो महतारी घत रहो। हैं? हमरे सब चीज के व्यवस्था बाटे। भगवान हमें कौनो चीज की कमी नाई दिहिन बाटे। ठीक है, हम ना आइब। अरे बिटिया, तू तो वैसन खरा खरा जवाब दियत बाटू, जैसे कि हम तोहर सगी महतारी ना होई। भूल गई बच्ची, नानक्कन रही, दुई चोटी बार बान्हत रहेन, मुड़े तेल ठोकत रहेन। अरे तुहे जियाए पाल के इतना बड़ा किहन, महतारी के आखिरी इच्छा नाई पूरा कर सकत बाटियो। तू हमसे नाई मिल सकत बाटियो बिटिया, ऐसन कठोर होई गई हो तू। हे मम्मी, वैसे भी ना हमार सासू मम्मी आपसे ज्यादा मानत जानत बाटी। हम जहिया से आए हैं तहिया से हमें खाना पीना नाई बनावे पड़त बाटे। आए, हमार जेठानी बनावे, हमार सासू अम्मा सब कुछ करे, हमार हस्बैंड हमें इतना सुख दियत बाटे, हमें कौनो टेंशन नाई, हम अपने ससुरे हन ससुरे। और वैसे भी हमें ना अपने ससुरे पे बड़ा घमंड है। अरे बिटिया, चाट समोसा खात रही हूँ, एक साल चाट समोसा नाई लाएन, गएन अपने नकुना कीन बेच खरती तुहे खरती चाट समोसा लाएन ना, सब भुलाई गई रनिया, ससुरे आए, ससुरे पहुँची तो। हाँ? हे बिटिया हे, हमरे सथवा गोबरा फेंके अब ना जाबो। अम्मा, अब ते रख दे, फालतू बकवास ना कर, समझिस? अबहीं तक के बीमार रही, गोबरा पनिया करत बाटी, रखा तू। हमार सासू अम्मा हमें तो कहूँ भुइमा जाए नाई दिया थी। कहती दुलहिन तू बेडे पे रहा, बेडे पे सारा चीज हम लाई लाई दिए भाई। अब चल हम तोरे साथे गोबर पाथे, हम गोबर पाथे वाथे ना जाबे, समझी कि नाही? अम्मा हमार इतना नौटंकीबाज ही, इतना नौटंकीबाज बाटी। आय, हम भला जाबे, आपन ही हम ऐसो आराम वाला ससुराल छोड़ के जाबे हम उनके घरे? कहूँ ना जाबे, हम अपने ससुरारी में रहबे, ससुरारी में। हाँ। का बा दुलहिन, काहे इतना गुस्सान बाटी हो? आय? का बताई सासू अम्मा, आय, हमार अम्मा फोन करे रही, नहकार दिहन नहकार, कहती चली आओ, चली आओ। जब हमरे ससुराल वाले परमिशन नाई दियत बाटे तो हम कैसे चली जाई? बहुत अच्छा बात है दुलहिन, बहुत अच्छा किहू जौन नाई जाए कहियो। आय, चला चलो दुलहिन, बहुत अच्छा काम किहो, आराम से हियाँ रहो न, बनाओ, खाओ, नहाओ, धो, जैसन मन होए तैसन रहो, ऐसो आराम से नी। हुआँ तहार महतारी बलावत रही चूल्हा फूके खरती। तहार महतारी इहे सोचत रही, बिटिया हमार आ जाए तो गुलामी करे गुलामी, हमें नहावे धोवे, पानी गरमाए गरमाए, हमार गोड़ हाथ करे, मुड़ दिया करे। हमें लागत है तहार भौजैया सेवा नाय करत ही, यही से नी अपने पतोहिया का तहार माई बलावत नाय बाटी। बहुत अच्छी बात किहू दुलहिन, जौन तू मना कइ दिहू कि हम ना अइबै। वैसे भी हम अपने फूल घस पतुआ का थोड़ी न पठाई देबै मायके मा। अब सासू अम्मा, आपका आज्ञा हम थोड़ी न टार सकित बाटे। आप कहू नाय जाए के तो हम नाय गेन, मना कइ दिहन। ठीक करी दुलहिन, नाय गई तो बहुत अच्छी बात बाटे। कतना सुंदर सुंदर हमार पतुआ बाटी, अपने नैहरे जात गोबर बहावत, भैंसी पछाड़ी काचतिउ, अउर हुआँ लिपतिउ सैंततिउ, चूल्हा फुकतिउ, बहुत बहुत बेकार लागत हमें। नाय गई, बहुत अच्छी बात है। 6 महीने बाद। ओ छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, चाहवा ले आओ, बच्चा बन गा हुआ तो। हे सासू अम्मा, हले चाहवा पी लियो। हे सासू अम्मा हे, मीठी मीठी चाय के साथ एक मीठा मीठा खुशखबरी लायन बाटे। कैसन खुशखबरी दुलहिन, कैसन खुशखबरी? हे सासू अम्मा, हम माँ बने वाली हन, आप दादी बने वाली बाटियो। हाँ दुलहिन, हम दादी बने वाली हन। कै दिन का होइगा दुलहिन हमार पोता पेट मइहाँ? ए सासू अम्मा, 5 महीना होइगा बाटे, 5 महीना होइगा। हम कहेन कि थोड़े लेट से बताई तो ज्यादा खुश होबो ना आप सब लोग। अरे दुलहिन, पहिले बताए होतिउ तो केतना हम खुश होइत। ई 5 महीना बाद इतना बड़ा खुशखबरी हमें दिहू बाटे। ये 5 महीना क होई गवा, पहिले बताए होतिन तो एकरे माई के पहिले न पठाई दीत हम। हियाँ सेवरी भाड़ा परी, उठावे बैठावे परी, खाना पीना समय से दिए परी, रुपया पैसा लगावे परी, केतना दिक्कत होई, हैं? हमरे जीवन का नरक होइ जाई नरक। अब बड़की पतुआ हमार मोटकी किनारे न जाई उहो, हैं? हमरे जीव का सांसत होइ जाई सांसत। एक काम करीत बाटे, इनके नैहरे पठाई दीत बाटे, जाए हुआँ अपने नैहरे रहे, हुआँ सेवरी भाड़ा पार होए। सोचित बाटे एकरे नैहरे पठाई दी, एके महतारी हुए करी धरी, एके भौजाई करी धरी। ई कुल हमरे बस के नाय बाटे सेवरी ओवरी पार करे का। ए सासू अम्मा हे, वह लंगिया मुहा कइ के का बरबरात बाटिउ? हाँ रे दुलहिन, इहे सोचत रहेन दुलहिन, लगभग 8-9 महीना होइगा तुहें आए हियाँ। अउ सोचित है जाओ अपने नैहरे रहो, अउ हुए तहार माई से वही देहे, तहार भौजाई एक ठो बाटी, अउ वैसे भी पहिला बच्चा मायके में होए चाही। दुलहिन हे, बिटिया होए चाहे बेटवा होए, तहार सेवरी भाड़ा पार होइ जाई, अउ थोड़ा बड़ा होइ जाई, चले वाले लगिया बकैया बकैया, मूड़न उड़न करावे लायक होइहे तब फिर आई दुलहिन। ए सासू अम्मा हे, कैसन बात करत बाटिउ? काहे हम अपने नैहरे चली जाई? हमार महतारी 7 महीना पहिले इतना बीमार रही, तड़प तड़प के रोए रोए के हमें बलावे, लेकिन तू ना जाए दियो। अभी हमरे पेट में बच्चा बाटे, सेवरी परे वाला है, तब तू हमें नैहरे पठवत बाटियो, हैं? ऐसा ना होइ सकत बाटे, हम नैहरे न जाबे बाबे। अरे दुलहिन, तुहें पता बाटे ना कि हम गोड़ी के गांठी से उठ बैठ नाय पाइत बाटे दुलहिन। कैसे कैसे हम करबै कुल? अउ तहार बड़की जेठानी बाटी, झगड़ा कइके नैहरे चली गई बाटे, उनहु नाय कौनो काम बूत करिहैं। बताओ दुलहिन, तहार सेवरी भाड़ा कैसे पार करबै? आय, कैसे बनाई खवाई, कैसे घावा पूड़ी बनाई, कैसे का करबै? हमरे बस के नाय है बच्चा पुरनिया जो पइहाँ, अपने नैहरवे चली जाओ रनिया। सासू अम्मा, ई कुल बहाना ना चली, समझी रही तू, समझियो? आय, केतना केतना हमार अम्मा बीमार रही, तू कहियो कि नाय जाए खाए, नाय जाए खाए। हम अपने अम्मा से कबो जबान नाय लड़ाए ना, लेकिन तोहरे ई प्यार के चक्कर मइहाँ, ई देखावा प्यार, ई ससुराल के घमंड के कारण हम अपने माई से नी जवाब दिहन करियर करियर। आय, हमरे अम्मा का दिल टूट गा बाटे। आय, अब हम कैसे जाए अपने नैहरे? जब हम अपने माई के सुख दुख मा नाय गए, तो हम कैसे जाई? हम ना जाबे वाबे, समझियो? कैसे तो नैहरे ना जाबो, आय, कैसे नैहरे ना जाबो? पहिला बच्चा नैहरे में होत बाटे, अउर ऑपरेशन ऑपरेशन होई, सेवा बर्दाश्त बहुत करे के परी, उठावे बैठावे के परी, तो हम ना रहाई दियब, हियाँ ना रहाई दियब। जाओ पहिला बच्चा अपन अपने नैहरे होवाओ। सासू अम्मा, तू ज्यादा होशियारी ना गांठो, बताए दीत है तुहें। हम अपने माई का खरा खर जवाब दे दिहन ना, हम ना जाब, ना जाबे। हिये हमार बच्चा होई, सेवरा भाड़ी तुहें हिये पार करे के परी। हे पतोहा हे, काल के दाईं ऑपरेशन से बच्चा होई, पेट ओट चीर फाड़ जाई, न तू उठ बैठ पइबो, न हम उठ बैठ पइबे। आय, लेकिन हम हियाँ तुहें सेवरी बैठे न दियबै। जा हुएँ कहित है, जा अपने माई लगे, हुएँ तहार माई पार करें सब कुछ। सासू अम्मा, अबै तक जब संभारियो, तो का आगे न संभार पइबो? आगे संभार लेबो, हम अपने नैहरे न जाबे, समझियो? तू जाबो कैसे ना, तोहरे इतना हिम्मत है, तू ना जाबो? अरे तहार हम चुरकिया उखाड़ देब, उखाड़, ई झोंटवा जौन चार ठो अगवा एहलंगिया ओहलंगिया झुलाए रहती ना, ई झोंटवा पकड़ कर घिरौते लेके जाब, तोहरे नैहरवा छोड़ के आइब। सासू अम्मा, कैसन बात करत बाटियो? अबही तक का ई इतना प्यार देखावत रही, सब झूठा प्यार रहा का? हाँ? ई सब झूठा प्यार देखावत रही हो? अरे अम्मा, ई का होइला? कैसे झगड़ा लड़ाई होत बाटे? बेटवा, हम झगड़ा ना करी थे, तू दुलहिनिया झगड़ा करत थी। एकरे 5 महीना का लड़का बाटे, कही थे जा अपने नैहरे जा, हुएँ तोर माई सेवरी भाड़ा पार कर देहैं। लड़का हिले डोले लागी, बड़ा होइ जाई, मूड़न करावे लायक होई, तब तू आयु। आय, कहती हम ना जाबे, हम ना जाबे, ऐसन कैसे ये ना जइहैं? हाँ मलकिन, सही कहत बाटी अम्मा। जाओ अम्मा, सही कहती, जाओ अपने नैहरे चली जाओ। हम ना जाबे वाबे, हमार अम्मा इतना बीमार रही तब तो सासू अम्मा ना जाए दी ना, खरा खर हमसे जवाब देवाई ना, तब अब हम ना जाब तो ना जाब। जवन अम्मा हमार कहत ही वह भर करे के बाटे, अपने मनमानी ना करे के, अपने मन के ना हुआ बस। हम ना जाब तो ना हरामजादा नहीं कहीं, ना जाब, ना जाब लगाए ही। मार मार के अब्बे तहार मुँह हुआ सुजाई दियब, जाने रहिउ। हमार अम्मा आज तक का जवन बात कहिन, तवन ये घर के इंसान केहू बदल नाय पावा बाटे। जवन अम्मा कहिन, वतने भर होई ये घर मा, समझे कि नाही? नाहीं तहार गोड़वा हथवा बांध के रसरा मा और लइके जाबे हिंचताई, तोहरे नैहरे छोड़ के आइब। जब पहिला लड़का नैहरवे मा होत बाटे, त हुआं जा ना, हुआं लड़का बच्चा से होइ जइहे तब आई ते। हम यहाँ ड्यूटी करीत बाटे, वहाँ ड्यूटी छोड़ के चलब हम तहार लड़का बच्चा से पखियाइब, हैं? अब अम्मा हमार वैसे कमजोर ही आँखी से नी, घुटना के दर्द से वैसे परेशान रहत बाटी, तोरे नाई बिलगात बाटे रे। नाई जी, हम ना जाबे वाबे। अम्मा हमार बीमार रही तब तो हमें केहू नाई जाए दी, हम ना जाबे, हम ना जाबे वाबे। अरे हमारी अम्मा रे, बप्पा रे बप्पा, माता दी। अरे हमारी अम्मा, मारारी ने क्या दी देवा पोडारी। हरामजादा नहीं कहे, चुपाई मार चली जाओ, दोबारा ये बात ना करे, समझियो? जाए दे अम्मा, जाए दे। देखित है ना जइहैं, देखित है आधा घंटा अगर ना गई ना, तो इनके आपसे गोड़वे हाथ तूरब। ऐसन मार मारब, ऐसन मार मारब ना कि दोबारा ये अइहैं ना लौट के। 1 घंटे बाद मायके में। ऐसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। बुढ़ापा में कोई ना सहारा, ना बेटी ना बहू का किनारा। ऐसी जवानी किस काम की बहू बेटी की। का करी बहिनी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। बुढ़ौती मइहाँ केहू केहू के नाहीं होत है, न बिटिया होए, न पतुआ होए, न दमाद होए, न केहू नाहीं होत है। अम्मा नमस्ते। कौन मुँह लेके नमस्ते हमें कहत बाटियो? हैं? कौने मुँह से कहत बाटियो? अतना बीमार रहे नी, तब तुम्हें ससुराल आपन बहुत प्यारा रहा, अब ससुराल नाहीं प्यारा है? काहे चली आई तू? कौनो जरूरत नाहीं बाटे। दादा हमार परान निकसे वाला रहा, बलाए नहीं नाहीं आई। जौने हाथे गोड़े आई है ना, वही हाथे गोड़े लौट जाओ। ऐसी बुलक्का ना काछो हमरे आगे, हम पसीजे वाली मही ना होई। जितना तकलीफिया हम सहन बाटे, तू ना आई है ना, हमरे करेजवा पर बान चलत है बान। का लिए ही आई बाटे, काहे खातिर आई बाटे? हैं? के तुम्हें कहा रहा आवे कहिया? हे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होई गा बाटे। अपने सासू अम्मा के, अपने जेठानी के चढ़ाए मा हम ना आए ना। हमसे गलती होई गा, माफ कइ दे अम्मा हमें। हम कुछ नाहीं जानित बाटे। अतना तू नाहीं सासू और जेठानी के कहे माई घर के अपने माई का नाहीं देखा सकत रही। हैं? जैसे आई है वैसे चली जाओ, ऐसी नजर ना आयो। हे अम्मा, हम माँ बने वाली बाटे। हमार सासू और हमार हस्बैंड कहिन बाटे, "जाओ अपने नैहरे।" हमें भगाई दीन बाटे मार पीट के, हम कहाँ जाई अम्मा? तहीं तो एक हमार सहारा ही अम्मा। काहे वै समैया जब हम बीमार रहेन तो तोहरे अकिलिया में आग लाग रहा, अकिलिया में भूसा भरी गई रहा दिमकिया में तोरे। यस नाई तुम्हें छुट्टी मिला रहा कि जाए अपने महतरिया का एक घंटा खातिर देखि आई। अतना नाई बिटिया ससुरौतिन होई जात बाटे। हे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होई गा बाटे कि माँ से प्यारा दुनिया में कोई नहीं बाटे। अम्मा माफ कर दियो, अम्मा माफ कर दियो। अच्छा चलो ठीक बाटे, आइ गई हो तो ढंग से रहियो, समझियो? कुछ बात मायके वाले का भी माने के चाही, अपने दिमाग से कुछ काम करे के चाही। कुल बात हमेशा ससुराले वालन के नहीं माने के चाही, समझियो? आपन मरब जियब सबका बिलगाए के चाही। ए अम्मा, अब हम ना जाबे, हम आपके खूब सेवा करब अम्मा, खूब सेवा करबे। हमार बिटिया हियाँ सेवा करे आई है कि आपन सेवा करवावे आई बाटे? अबे कहती ना जाबे, ना जाबे, काल के दाई लड़का बच्चा होई जाई, पेट खाली होई जाई, फिर पहुँच जाबो दामाद के लगे। हमार अंदर से आत्मा बहुत टूट गए बाटे बिटिया, लेकिन अब आपन बिटिया हो, कोख से पैदा किहन बाटे, जन्म दिहन है, तो कैसे तुम्हें भगाई दी? हे अम्मा हे, हमरे बहुत भूख लाग बाटे भाभी, का बना है बाटी? काहे? तहार भतार सेव संतरा काजू बादाम, सासू हरदम चाट चाउमीन लिहा, जेठानी हरदम नाश्ता लिहा पहुँची रहत रही, आज केहू ना आवत हुए हिया रे? हैं? हर एक धानु केहू ना बाटे? जाओ, सकपैता दाल बना बाटे, पालक लाइन है उड़दे वाला, और भात बना बाटे, और मिर्चा उर्चा भूजा धरा बाटे, मुरई काटा धरा बाटे, जा खाई ले, और आंसू ना बहाओ, जा। ठीक है अम्मा, जाइत बाटे। देखा थी बहिनी, देखा थी सास के, जेठानी के, पति के आदत। जब पेटे में हमरे बिटिया के लड़का होइगा तब भगाए दिहिन। अबही तक हम इतना बीमार रहे, लेकिन अबे नाय दिहिन ना हमें। लेकिन हम ई महतारी का करी, महतारी के जीव नाय मानत है। आपन बिटिया पूत चाहे जितना गलती कइ दिए, लेकिन माँ तो माँ होत ही ना। महतारी से बड़ा केहू नाय है संसार में। यहाँ हम अपने बिटिया कहिया ये धरा पर थोड़ी ना छोड़ सकित बाटे। हम महतारी होई, हर एक दर्द मुसीबत, हर एक तकलीफ समझित है। हम अपने बिटिया के साथे ऐसे थोड़ी ना होए देबे। अरे उ लड़का रही, ओकरे अकिल बुद्धि नाय रहा वतना, चढ़ाए बढ़ाए में पड़ गए, लेकिन हम थोड़ी ना बहाए देब।